का करा जाए दीदी, का करा जाए? अब तो जाइन का परी, अब तो अम्मा जबरियन तैयारी हमार पचे क बनाए दीसी। का करे, पोल पट्टिन खुल गया। चटकिलिया भौजी भतार काटी का जनी कहि बित बताइस रहा है, का जनी कहि बित का ड्रामा करे बताइस रहा है। अरे कौनो दूसर बता दे, कम से कम पकड़ी ना जाइत हम पंचे। का करे रे, अब तो जाइन का पारी, जौन होइगा तौन होइगा। अब तो जाइन का पारी, का करे, तैयारी बनवाई दीनी भौजइवा लोग, अब तो जाइन का पारी। ये चंपा चमेली, अरे कान खोल के ऐसी सुन लियो, हमका गरियाए ना ज्यादा नहीं बतउबे। 1000 रुपया हमार दे दिया, जौन बहाना करवाए ना है बुखार के, जौन इतना बढ़िया बहाना बताए ना, 1000 रुपया चुप्पे दे दी तो जा ससुरे सरगै। काहे के 1000 रुपया दे दी चटकीला, काहे के 1000 रुपया दे दी? हैं? जब तुम्हार बहाने पूरा जौन करवाए रहा, जौन नाटक ड्रामा करवाए रहा, फ्लॉप होइगा, हैं? ताहे खातिर तो हमका पचे ससुरे जाए पर रहा, हैं? बुखार वाला ड्रामा करवाए है, हैं? अब गुट्टाही वाला ली डॉक्टर कहीं हमार सब पोल पट्टी खुली गए। अरे कौनो और ड्रामा बताई देते तो कम से कम हम पंचे बची ना जाइत। तो काहे के 1000 रुपया दे दे तुमका पंचन का, हैं? काहे के 1000 रुपया तोहका दे दे? चली जा हियां से, नहीं बतउबा बहिन। आ जौन ड्रामा करवाए रहे ना, अपनी अम्मा से बताई दिया, भौजाई हमसे बताई दिया ना, तुमका कूटी कानी रही है कि तुम यही में शामिल हो। अच्छा ठीक है नानी होरी, लौट के आयो, लौट के आयो, कब काम ना परी चटकीला भौजी से, लौट के आयो तब बतउबै। जौन बताई रहे दोबारा लौट के अब हमसे काम ना परी। बेग बेग तुम्हार पंचन के कहाँ नानी होरी तैयारी बनाए बैठी हो। बेग बेग कहाँ गए तुम्हार पंचन के? पैक नहीं करे का बाई? पैक तो करे ना अम्मा, बेग बेग। धरती उठौती हुई भौजाई होरी तुम्हारी, कहती रही कि चाउर धर दे, दाल धर दे, पिसान धर दे, थोड़ा थोड़ा जौन सीधा पिसान बांध दे। बेग लिया वही दोनों घुसरी, का जनी का करते तीनों के तीनों। तो अच्छी बात है ना, तुमसे ज्यादा सहूर हमारी पतोहियन के है। कम से कम अतना करे के बावजूद, अतना तुम पंचे नानी होरी, अतना दुख ज्ञापन करतू, तबही ना हमारी पतोहिया देखा सीधा पिसान बैना बांधी रही तुम्हारे पंचन खिया का। मोटकी पतोहिया, ए मोटकी पतोहिया, हमें ततई पूछी का का धरे, का का उठायो। लड़िकवन का कहा तैयार नहीं करे, करे कपड़ा वपड़ा पहनाए कि नहीं पहनाए अपने अपने लड़िकवन का यहाँ? लड़िकवन का यहाँ वही भौजाई भरी तैयार करती हैं, हमहू पंचन का वही तैयार करी हैं। का करे, तुम्हार पंचन का हाथे ना लागी, त लड़िका तैयार करबे करी भौजाई होरी तुम्हारी, पैदा करके खाली डार दिया, और का उनका सियावा से जाने होई? ये अम्मा, ज्यादा ज्यादा ताना ना मारा करो। हम कही त अम्मा, दुइ एक दिन और रुकी जाए दिया, दुइ एक दिन और रुकी जाए दिया, कौन आफत आ जाई, कौन आफत आ जाई? मगर तुमहिन अम्मा हो, तुम्हरे माया दया नहीं अपनी बिटियन के प्रति, बिटियन के प्रति माया दया नहीं, खाली पैदा कर दिया, ब्याह दिया, बस बिटिया पराई हो गई, पराई। इन्हीं की दुइ एक दिन, दुइ एक दिन जौन हमका पंचन कहिया शरणवा मैया राखी लिया, दुइ एक दिन और दे दिए। अरे दुइ एक दिन हमका पच्चे रोग लिया तो का हो जाई दुइ एक दिन? भलिया नानी होरी जाओ, हमार रुपया नहीं दिया, जा ससुरे में हमारा जाए, काम करो जाए, तब मजा आई। नानी होरी ना जाई, चुप्पे हियां खड़े खड़े तमाशा देखी इनके घर का। देखो, हमारे माया दया सब है, लेकिन तू पंचे जौनी तन के कुकरम करतू ना, तब माया दया नहीं। कौन जरूर रहा तुमका बीमारी का नाटक करे का है? बुखार का नाटक करे कौन जरूर रहा? इतना बड़ा ड्रामा करे है। हम काल से मार रोवत रोवत परेशान कि हमें बिटियन के कसक जूड़ी बुखार आगे का पकड़ लीस, कौन हैजा भवानी पकड़ लीस। आ तुम पंचे इतना बड़ा झूठी बोले, इतना बड़ा ड्रामा करे, अब तो तुमका जाइन का परी, आवत है दम दऊ। आ नहीं है तो बनवरीवा है घर में, आज कह दिया बस जा छोड़िया जाए। ये अम्मा, ये अम्मा, देखा पूड़ी उड़ी बहिना खातिर लड्डू पूड़ी उड़ी बनाई दीना है। देखो, अब कौनो कमी जस्ती हुआ तो बताओ। आ एक बरिया सीधा पिसान हुआ अंगना में रखा। आई जाए नंदोहे और तो वही लगे लदाई दीन जाए गाड़ी पे यहाँ। ले चंपा चमेली होरी बच्ची लियो, साड़ी तुम्हारे भैया बम्बई से भेजिन है तुमका पंचन का यहाँ खिचड़िन का। तो दुई जने लिया, आधे आधे दिन बदल बदल पहिना करे, एक दिन तुम पहिना करे तो एक दिन धोई झांटी के तुम पहिना करे, एक साड़ी भेजिनी। का रे लोले लड़की नानी, का कहत है? आधे दिन तुम पहिने, आधे दिन, एक दिन तुम पहिनी, एक कई साड़ी भेजिस। कहाँ, फोन लगा, फोन लगा अपने भतारा कहिया तो ओका बताई, ओका बताई। अरे भेजन करा तो कम से कम दुई साड़ी में बिटियन का भेजती चंपा चमेली उनका, हैं? एक साड़ी में यहाँ काम चलाए रहे तू पंचे। अरे खिचड़ी करे आई रहे तो एक एक साड़ी नहीं दे सकतू रही हो। अरे नहीं भेजिन है तो कम से कम अपने बक्सवा में से निकाल के दे दे तू। ये तनी साड़ी नैहरिये से पौतू है, हैं? जगह जगह बक्सा में धरे सारा खातिर हमें बिटियन का निकाल के नहीं दे सकतू है। अब का करे सासू अम्मा, बनारसी साड़ी, इतनी महंगा साड़ी 10,000 का भेजिन है। अब उनका खुदे गलती है, मंझिला के कम से कम भेजइन कर रहा है, तब पर 5,000 वाली मैया ले देती दुई जन का यहाँ अपन। अब अति महंगी लिए कौन जरूरत ही रही, ले अब भाई अति महंगी तो एक ठे भेजिनी, कहीं दुई जन अदल बदल पहिन लियावा करिए, नेवते हकारी जइहे तब। देखो सासू अम्मा, हम खास गिफ्ट दे रहन, खास गिफ्ट अपनी प्यारी प्यारी चंपा चमेली उनका ननद कहिया बहुत खास गिफ्ट दे रहन। अब यह छोटकी कौन गिफ्ट दे रही है, तब देखे बारत है चंपा चमेली उनका ई कौन गिफ्ट लाई आई। ये अम्मा, ई सब हमारे साथे कुल मजाक कर रहे, मजाक अम्मा, हम जाने कि नहीं, ई बहुत मजाक कर रही। देख लिए, एक साड़ी दे रही है, का का दे रही सब। ई कुल कौन जरूरत मजाक करे हमारे साथे, हैं? न दिए खोए न दियो, ई मजाक करे कौनो जरूरत नहीं ना। अरे दिए दे रे, जौन लई लिए वह लई ले, जौन दई दिए वह लई ले, कौनो बात नहीं ना, कौनो बात नहीं, दोबारा फिर आवा जाई, फिर लई लीन जाई। घुघुटाही तो काया दे रही गिफ्ट मैया, काया है? अरे सासू अम्मा, अरे जौन तुमका बहुत पसंद है, जौन हमारी पंचन के खातिर हमेशा व्यवस्था करा करतू, सोचो सोचो का व्यवस्था करा करतू हमारी पंचन खातिर, वह यही गिफ्ट के अंदर पैक है। तो जब हमका पंचन का अत्ते मोहाए के अत्ते प्यार से पतोहियन का यहाँ तुम पैक करके हमेशा लावा करतू ढूंढ ढांड के, हैं? तो वह तुम्हारी बिटियन का यहाँ पैक करके दे रहन, वह गिफ्ट बनाए के दे रहन कि जब पतोहियन खातिर दे रही, देतू हमेशा, हैं? तो बिटियन खातिर तुम्हें दियाबे तो तुम कितना खुश होइए, सोचो, सोचो। मने ऐसी कौन चीज आए रे तुमका पंचन का पैक करके दे? हम तो कौनो ऐसी कौनो चीजें नहीं दे तुमका पंचे कहिया, हैं? अब तक का कौन ऐसी चीज दे डारा कि जौन तुम पंचे खुश रहा हो? अरे सासू अम्मा, गेस करो, गेस करे के मौका मिला तुमका, गेस करो, का दिया तू हमका पंचन का हमेशा लाए लाए ढूंढ ढूंढ के। अरे सासू अम्मा, बहुत जल्दी तुम भुलाई जातू सासू अम्मा, बताई दई। हाँ ले पहले पूड़ी उड़ी धर लिया पहले तो फिर बताई। हाँ रे बता मोटकी, बताइए बता, का है आखिर, का है गिफ्ट मैया, का है? अरे सासू अम्मा, बताई दे, तबे बहुत जल्दी तुमका बहुत परी है। मंझलाई जीजी, ई साड़ीवा तो दई दिया तई चंपा चमेली बहनी हुनका। लिया बहनी, ई साड़ी है, ई कहिया अदल बदल के बनारसी साड़ी, इतनी महंग महंग तुम्हार भतरा भेजिन है बम्बई से, एक पहिनिया महंग महंग साड़ी। भतरा भेजिन तो क्या भैया भेजिन है, हैं? कहे त कम से कम सहूर गुण ढंग सीख लिया। अब बिदा बिदा बेरी कम से कम हंसी मजाक आ ठिठोली ना निखारो, सीरियसली रहा, सीरियसली। हमार बिटिया बिदा होई रही, बिटिया बिदा होई रही, करेजे का हमार टुकड़ा। अरे बूढ़ा, करेजे का टुकड़ा, करेजे का टुकड़ा बिदा होई रही। यही तो कही तो बूढ़ा, बहुत बड़ी गलती कर दी है तुम पंचे, अपने बेटवन का बियाह करके। करेजे का टुकड़ा अपने बेटवन के तीनन का बेही दे तू। काहे खातिन पतोहियन का लावक जरूरत ही नहीं रहा, बिना मतलब कहिया लाई आई रहा है। घर के घर मा होई जाती सबके सब। अबहीं तोहिका उठौबे डंडा, तोहिका पीट डबर घुघुटा ही, हाँ। ज्यादा कौनो हंसी मजाक करे कौनो सीमा हुआ तो सीमा, तो काहे नहीं अपने भैया के बेही गई, तो हमारी बिटियन कहिया कहा था। देख लिया रे अम्मा, ई तनकी बातन मा इके गुस्सा लागत घुघुटा ही का, जात जात ई हमका पच्चक नहीं छोड़ा, जात जात। चली जइहैं ननदिया हमारे, हमका बड़ी खुशी होई। चली जइहैं ननदिया हमारी, हमका बड़ी खुशी होई। बड़ी खुशी होई, बड़ी खुशी होई, आज जइहैं ननदिया हमारी, हमका बड़ी खुशी होई। आज जइहैं ननदिया हमारी, हमका बड़ी खुशी होई। जौ ई जइहैं तौ पार्टी हम करबै, पार्टी हम करबै, हाँ पार्टी हम करबै। मंगउबै समोसा हो चटनी है, आज हमका बड़ी खुशी होई। मंगउबै समोसा हो चटनी, आज हमका बड़ी खुशी होई। हो चली जइहैं ननदिया हमारी, हमका बड़ी खुशी होई। चली जइहैं ननदिया हमारी, हमका बड़ी खुशी होई। ई चली जइहैं गोलगप्पा मंगउबै, गोलगप्पा मंगउबै, हाँ, गोलगप्पा मंगउबै। अरे जमी के खउबै, आज हमका बड़ी खुशी होई। अरे जमी के खाबै, आज हमका बड़ी खुशी होई। चली जइहैं ननदिया हमारी, हमका बड़ी खुशी होई। हाँ, तुमका काहे ना खुशी होई? तुम पंचे त तीनी के तीनी है वनाते वही कि कस हाली से चली जाए त कस अमरा फैल करके हियाँ रही। अच्छा ठीक है, ये सब छोड़ो, घुघुटाही बताई, गिफ्ट मइहाँ का बता, का तो बताउबे नहीं भाई। अरे सासू अम्मा, सोचिन नहीं भाई। अरे जौन सबसे ज्यादा हमका पंचन का ढूंढ ढूंढ लाए लाए देतू है रोजू, वो तुमका पता ही नहीं ना। अरे ज्यादा सस्पेंस में ना रखा, नहीं हार्ट अटैक आ जाई सासू अम्मा। बताई दे रे घुघुटाही, बताई दे, बताई दे छोटकी, बताई दे छोटकी, बताई दे। हमरी सासू अम्मा का कलेजा नहीं बैठा जाता, बताई दे। बहुत अच्छा गिफ्ट है। हले, हले बच्ची होरी, एक गिफ्ट लाई लिया, गिफ्ट लाई के आज जाए हुएँ खोले जाए। नहीं, नहीं, रहा दी, हमका ना चाहिए तुम्हारा गिफ्ट, बड़ा नीक गिफ्ट दे तू, हमका पता होई का दिया होई मा। का दिया? अच्छा बताई दिया जनतू है तो फिर। वही कुछ कुम्हड़ा, आलू, लौकी, तोरई भर दिया होई, साग सब्जी। हाँ रे वाह बड़कई जीजी, ये तो अंतर्यामी हमारी नंदिनी करी एकदम। अरे कुम्हड़ा है बच्ची, मैं कुम्हड़ा है पैक करेन बच्ची, तुम कसक जानी गयो? अरे जानी कसक ना जाई अम्मा, कुम्हड़ा लाए लाए तो ढूंढ ढूंढ दियावा करत इनका सबन कहिया कि लियो कुम्हड़ा बनाई लियो, सब्जी बनाई लियो, कुम्हड़ा आलू बनाई लियो, रोटी बनाई लियो, कुम्हड़ा आलू बनाई लियो, दिन भरी यह तो रोज बनवावत है। तो वह या कहती रही बहुत दियार से कि जौन अम्मा लाए लाए सासू अम्मा देती वह या दीना है, तो जानी कसक ना जावा जाई। बिल्कुल सही पकड़े हो ननद जी, बिल्कुल। लियो फिर गिफ्ट लइके जाए, आज संझा कहिया बनाए खाए जाए हुआँ। तो कहा सासू अम्मा, कैसा लागे गिफ्ट? जौन सबसे लोकप्रिय तुम्हार चीज है, हमका पच्चे के लाए लाए ढूंढ ढूंढ दियावा करतू, वह तुम्हें बिटियन का गिफ्ट कर दीना, अच्छा लागे गिफ्ट? देखे बहिनी होरी, देखे, मतलब हमार तीर हमरे ने ऊपर चलाई दिहिन। घुघुटाही होरी बहुत चालाबाज औरतें हैं, बहुत चालाबाज बहिनी। बिटिया ना कम ना पतोह है हमारी, हमार केरम किस्मतिन का जनी कौन रही, कौनो सीधी मिलबे नहीं भई।